हमहीं जो ना चली आई कंडी लकड़ी देखे, तो हमरे घरे अउ कोनो से मतलब नाहीं रहत है। चाहे कुल केउ ढोए लइ जाए और चाहे फूक दिए जरि जाए, खाली कुल का लगावे से मतलब रहत है। लइ जा दइ दियो बोरा भर कंडी, एक्के जूनी मरुआइ दिहैं। बूढ़ो टूढ़ो खटिया चढ़ के बैठी रहिहैं। ई नाहीं कहिहैं कि एक दाईं टहरत घूमत चली जाई खरिहनो कोनिया, कंडी लकड़ी देखि आई। इतना ऊपर तक गाजे रहन, इतना नीचे तक होइ गवा है। ई कौनो दूसर कंडिया चोरा के लइके जात है, ई हमार लइ गवा तो नाहीं हुआ, ऊपर से तो हम नाहीं लइके जाइत है। हम जो आइत है तो कठरा उठरा लइके आइत है, नीचे में जौन टूटा फूटा रहत है वो कुल भर के लइके जाइत है। काउ कही, ई हमरे घर के लापरवाही हुआ, तब चाहे तो उठाए ले जाए चाहे छोड़े। कहन बनवारी से कि वही एक ठो छपरा छाई दियो, वही तरह गाज दियो, कंडौरा बनाई दियो, लेकिन सुन नाहीं परा उनहू के। दिन भर घूमिहैं सत्यार और घर के काम नाहीं बिलगाई एक्को। अब हमहीं कहाँ कहाँ अकेल देखी कुल चीज ये। खेत देखे ना जाओ तो वो केउ देखे वाला नाहीं है, चाहे कुल लीलगाय चर जाए, चाहे साँड़ चर लिए, कौनो फर्क नाहीं है केहू के। ये मना कहत हमहू ना जाई कहूँ, जरे दी जहाँ जरे। लेकिन का करी, देख के हमार जियरे नाहीं मानत है। लाओ लइ जाई कंडिया देई, खाना बनावे देर होत होई घर। बादी में आई तब बताई कि के भतार काटो लइके कंडिया हमार जात ही चोराए के। एको करम छोड़ब नाहीं, जेका पकड़ पाई जहिया। अब हमें संझा उंझा के आए कहीं यहीं रखावे के परी, तब्बे चाहे हम कंडी चोर पकड़ पाई। आज तो जल्दी में है, लइके जाइत है, लेकिन बिहान आई तो जल्दी जाब नाहीं। यहीं लुका के आड़े बैठब, तब तो पता चली कि के चोरा के लइ जात है। अरे बापई हो, बहुत पिरात है मुड़वा। अरे बापई, फाट जाई। अरे बापू, अरे माई हो, अरे ददई हो। इतना बुखार तो जिंदगी में नहीं चढ़ा रहा, इतना कसी का। ई देखो महारानी के, अहीं दोहरिया सूती ही। खाना पानी आज नहीं बनी का रे? अरे अम्मा हो, अरे दादा, बहुत तेज बुखार चढ़ा है। अरे अम्मा हो। का भई रे, अबे सुबह में उठे है, माजे धोए है, कुछ नहीं भई रहा है, जुनिया बुखार कैसे चढ़ गया? अरे ददई हो, अरे अम्मा, माजत रहन तब वो हल्का हल्का रहा, अब बहुत तेज होइ गवा। अरे बपई हो, इतना तेज बुखार, ई तो बड़ा तेज बुखार चढ़ गया। भला उन्ने दोनों मिली कहाँ गई? उन्ने तो नाहीं कौनो काम बिलगात है कि लाओ कइ लेई। उन्ने दुई मिली तो बगलियान रहती हरदम, कौनो काम नाहीं बिलगात है कि लाओ हमहीं कइ लेई। ए दखिनहिया, दखिनहिया रे, कहाँ गए? ये मोटकी, मोटकी, का हुआ बूढ़ा मार गुहार लगाई ही जुनिया? अरे बपई हो, ई तो खाना पानी कौनो व्यवस्था नाहीं है, ई का भतार काटी आग सूती ही? का हुआ बूढ़ा, का मार गुहार लगाए हो? अरे हो। कहाँ रहे मोटकनो? ये जुनिया कहाँ चल दिया थी तोरे दोनों जनी? कंडी लावे गए रहन बूढ़ा, और कहाँ गए रहन? घूमे गए रहन? मने एको ठू नाहीं रहा चूल बारे के, एको दाईं खरियानो तक जाए पावत ही हो। यो नाहीं सोचतू कि कौनो कंडिया उठाए ले जाए कि छोड़ी। ते जाते हैं रोज तो काउ जाई हम? तब काउ जाते भर हम चिल्लाए लागू। ये गोहरावत रहन कि ललकी के मारे बुखार के चढ़ा तो तोहरे दोनों जनी खनवा बनाई लियो। उनका महारानी का पता नहीं है कहाँ है। ई का बुखार चढ़ गया इनके, कैसे अभी माजत धोवत रही। अरे कैसे चढ़त है बुखार? कौन मेर के चढ़त है? जाओ कंडिया धरो और जाओ बनाओ दोनों जनी। का हुआ अम्मा, का गोहरावत रही? कहाँ चली जाती जुल्फा है ये जुनिया? तू खाना बनावे लायक नहीं हो, ओकरे बारे बुखार के चढ़ा है। केकरे बुखार चढ़ गया अम्मा? वो का देखत ही, सूती है ललकी, मारे बुखार के कांपत ही। अरे तो कहे के नहीं चाही कि मेरे बुखार चढ़ा, बनाई लियो। अच्छा अब तो जान पायो, अब खड़ी होके तक कौनो जा बनाओ। चलो बड़की जीजी, चलो सब्जी उब्जी काट के बनाई लियो। चल हले कंडिया ले ले चूल्हा बार, हम आई थे। कितना देर लगी खाना बनावत? का करी, जाई के तो दुई खुराक दवाई ले आई चौराहा पर से, लेकिन पैसवा तो ये धरे ही। ललकी, ये ललकी, पैसवा कहाँ धरे है जौन दिए रहन ओई दिना? अरे अम्मा, कुछ नहीं होश आवत है कि कहाँ धरे हैं, दिमागवा नहीं काम करत है। तब होशिया ना है तोरे, कैसे दवाइया लेके आई? एको रुपया और नहीं धरे हैं कहूँ। भल देती बूढ़ा धरे के, वही के मारे वो नखड़वे बनाए ही। ठीक है, बढ़िया करत ही, नहीं बतावत ही। बूढ़ा पैसा धइले तब ठीक है। होश ना आवत तनिको अम्मा, का बताई। ते धरे मोटकी 100 रुपया, ला दे दे, तब दवाइया ले आए, तब ले लिए बाद में। हम कहाँ धरे हन बूढ़ा? तोरे है दखिनहिया, ते धरे कहूँ? हम नहीं धरे हन अम्मा। भतार काटो लोग, एको रुपया नहीं को धरे हो। अब कौनो चीज बिकाए आ जाए तो पहुँच जाबू खरीदे। वो मरत ही 10 रुपया नहीं तोरन के दवाई लावे खातिर। कहियो देती बूढ़ा कि लो 10 रुपया धरे रहो, कहियो काम लागी तब दियो। हाँ बूढ़ा, कहियो दियो कि लो 10 रुपया तोरो ले लियो। हमरे अपने नहीं रहते तोहरे दुई जनी कहाँ दिए? जब दिए नहीं कहियो तो का मांगत ही आज? रह दे अम्मा, परेशान ना हो, बठी काहे जाब, कुछ ना जाओ दवाई ववाई आने। अरे का बा दादा, लड़की के का होई गए? अरे बहिनी मारे बुखार के चढ़ावा करे, सोचन कि लाओ दवाई ले आई, दुई खुराक चौराहा चली जाई। तो पैसवा धरे के दिए रहनी कहीं, एकरे होशिये नहीं है कि कहाँ धरी हन। ललका के तबीयत खराब होई गए, हमारे पूछे कि कहिया जौन सड़िया खरीदे रही, लाओ देखी कैसन है। साड़ी खरीदे रही, कौन साड़ी खरीदे रही कहिया? अरे जौन गाँव में बढ़िया आवत है, वही से खरीदत रही कहिया। तब एकरे मतलब ये पैसा का कुल खरीद डारी ही साड़ी, भतार काटो, तब कहा थी हमरे होश ना है कि कहाँ धई देन पैसवा। अब हम ना जाने कौने पैसा खरीदी है, लेकिन कलिया खरीदत रही। अरे बापा हो, अरे दादा हो। ये खरती नखड़ा मारी से आज कि हमरे बुखार चढ़ा है। कुछ नहीं भया है, इन नाते नखड़ा बनाए हैं कि हमरे बुखार चढ़ा है। रुक जाओ, अबे मैं से बतुआई। का रे ललकी, ते कहते होशिया ना है पैसवा कहाँ धरन? सुनी थे कि कलिया साड़ी खरीद लिए तैं। अरे अम्मा, कौन साड़ी? हम कौनो साड़ी नहीं खरीदे हन। होसाई गए अम्मा, होसाई गए कहाँ पैसवा धरे हन। जौन बक्सवा के ऊपर झोरवा टांगा है, वही में ठो डिब्बा, वही डिब्बा में धरे हन। साड़ी तोहे कमी पड़ा रहा, कलिया कौन साड़ी खरीदत रही? अरे अम्मा, तोहे नहीं विश्वास है, हम कौनो साड़ी नहीं खरीदे हन। खरीदे हुए तो कहाँ धई दे, देखाई इतना तोहरन का? अरे बड़की जीजी, खाली झगड़ा लगावे आई बस, और कुछ नहीं। कलिया हम दिना भर घर ही रहन, खरीदत होती तो देखित ना। सही कहा थे, ऐसे एक दिना कहत रही कि बड़की जीजी 5000 का लहंगा खरीदी है, ये झगड़वे लगावत थी खाली। रुक जा अम्मा, रुक जा तो, हाँ, बगलिया आओ तो तू, हम पूछी था सड़िया कहाँ बाय। बताओ, बताओ, भसड़काटी, बताओ, बताओ, कहाँ ललकी धोतिया धरिस, बताओ। अरे छोड़ दे मोटका, छोड़ दियो। अरे हम झूठे कहत रहे, रे, छोड़ दे मोटका। दबा, दबा दखिनहिया, दबा दे, घचवा मर जाए भी लागे। बहुत झगड़ा लगावा होती हमरे घरे। लाओ, लाओ, सड़िया देखाओ, लाओ, जो ललकी खरीदिस, लाओ देखाओ। अरे छोड़ो मोटका, छोड़ो, अब ऐसन करियो नहीं करब, छोड़ो। छोड़ब नहीं भतार काटो, छोड़ब नहीं। अपने पतोहे क नीक मनाए रहती, हमरे घरे आवत ही आग लगावे। लाओ घसीट के एहरियन लाओ, एहरियन लाओ, कूचा जाए। टूट के गोड़वा, टूट गया रे मोटकी, टूट के गोड़वा, अरे छोड़ दे, छोड़ दे। छोड़ो ना बड़की जिज्जिया, छोड़ो ना। तुर दे हाथ गोड़न का, चल ना पावे जब ये दूसरे घरे पहुँच ना पावे चुगली लगावे। अरे छोड़ दियो, छोड़ दियो, दोनों मिली, छोड़ दियो, अब ना ऐसे काम करिहैं। नहीं अम्मा, छोड़ब नहीं आज ने, छोड़ब नहीं। अरे माई हो, अरे दादा हो, उखरी के बरवा, अरे बपई हो, नहीं करब ऐसन, अब कहियो नहीं कहब। अरे छोड़ दे दखिनहा, छोड़ दियो मोटका, छोड़ दियो रे, छोड़ दियो, छोड़ दियो, दोनों मिली छोड़ दियो। अरे बपई हो, अरे ददई, टूट गया गोड़वा ओड़वा, अरे ददई, बताई लो बनवारी क अम्मा। तूर, तूर दखिनहिया, तूर दे गोड़वा, तूर दे। छोड़ दियो रे, छोड़ दियो, भतार काटिन, छोड़ दियो रे, मार डरबो। छोड़ दे, छोड़, छोड़, हाली छोड़, छोड़।